पहाड़ी काका या। हाँ भैया, का हाल समाचार बा? बड़ा टिप टाप बना हा हो। का टिप टाप बना ही भैया, आज थोड़ा रसगुल्ला के रसी हमरे समझ में आए है। कबे? ई जौन आटे, ई केथा के आ जानते? नहीं यार। नहीं जानते? ना। भेड़िया के बे, भेड़िया के। भेड़िया के? भेड़िया खाल सारे पहने आ तू। का मजाक कर रहा है? एक बार एक उतार के अरे नहीं यार। भेड़ी खाल आई पहने। नहीं डॉक्टर, का बात कर रहा है यार। ये हमार भैया भयंकर है। ये नहीं जो ना हमका बेचैन कहेन भेड़ी खाल ना होय। कबे? ई भैंसी खाल होय। कहो? हाँ। हम तो यार आज तक भैंसी के सुनी नहीं रहे खाल के, ई बना था तू सारे नवा नवा चीज ला देत है यार। नहीं यार, ये नहीं हमका बताए नहीं, दुकानदार हवा हमका कहे से कि भैंसी खाल कुछ पता नहीं कबो नगर में सदैव जलाए। पहले चुप रहा, इनसे का कहता है, बड़ा बुजुर्ग है तै, का कहता है? ये हम बेवकूफ। बेवकूफ है? ऐसा है। हाँ। कि केथा गया नहीं जानते। ये ना जानते। ए, भैंसी खाल कहता है। बेवकूफ है ना। बेवकूफ है। तब? तब है तो सरवा ईट लेके घूमते है डंडा। अरे, एका न लेके घूमत तो हमका सड़वा पेल जाए। हम एका सड़वा बिना होल वाला लेके खरीदे है। का ऐसे फूंका थे? और का? कि देखा थे? ऐसे देखी तो पगलवा ऐसे। अच्छा, कि कितना बड़ा है, कितना छोटा है। और का? ऐसी देखा थे? यार, मार, ओका का कहा थे, जोन देखा थे? दूरबीन। अच्छा। अरे सारे, हम तो दूरबीन इतनी बड़ी देखे रही, इतनी बड़ी दूरबीन कब से आई है? या 21वीं शताब्दी दूरबीन। ऐसी सारे कुछ दिखाते। अरे, वाह, तरैया दिखात क्या बे? तरैया बड़ा बड़ा के दिखाता है। का जाना कहाँ? अरे यार, तरैया बड़ी के दिखात यार। एक मनई में तीन चार मनई दिखात है। यार, गजब ले आया, हम तो यार देखे नहीं रहे। पागल है। ई जान कहाँ? जौन चश्मवा उनके बना रहन केकर? केकर? गांधी महात्मा के। हाँ। ऊ इही से बना रहन है देख के। यार, हम सुने रहे प्रतापगढ़ में एक जने केहू गांधी रहेन है, और वो पिक्चर हॉल चंदन पैलेस में गा रहेन पिक्चर देखा। हाँ। ओकरे बाद कौनो जौना इंस्पेक्टर रही ही, समझत है? और इंस्पेक्टरवा अंदर पहुंची तुरंते, वो जौन अटे काज नहीं कौन चश्मा पहने रहेन, वो इंस्पेक्टरवा पिस्तौलवा छुपवाए रही। तुरंते कहे, "हे मैडम, कहाँ जाती है पिस्तौल लेके?" तुरंत वो मैडमवा जान के, ये तो कैसे जाने? हाँ। एक है मतलब इनके चश्मे में है कौनो। हाँ। और चश्मा ऐसे पकड़ ले। हाँ। और जांच भय तो चश्मा पता चला विदेशी यार। ओहो, लो गांधी वाला चश्मा। हाँ, रहा। लेकिन यार ये तोहा का लगे, तो कहत है लंडूस आई। ए, हमार पट्टीदारे में हाँ। हमरे चाचा के, हाँ, हाँ। हमरे चाची के, हाँ, हाँ। ये हमरे बाबा के, हाँ, हाँ। और हमरे बाबू के, हाँ, हाँ। भाई के, हाँ। समझत हा? आपन परिवार गिनावत हा कि इनसे रिश्ता गिनावत हा? हाँ, तो कैसे जान पउबे के के हैं? हम आए हैं। अबे तक तू नहीं जान पाया, हम आए के हैं। हाँ, तो पूछत तो वही बतावा। तो हमरे बाबा के हाँ। बेटवा के हाँ। बेटवा है। तोहरे बाबा के बेटवा के बेटवा? हाँ, हैं। अरे यार, इतनी बड़ी रिश्तेदारी। का समझे भैया? अच्छा, तो ये लंडूस काहे तोका कहता है? अगर तोहार भाई होते नहीं, लंडूस कहते तोका? तो पागल भा है, भाई तो भाव कह दिए थे ना यार। अरे भाव कह दिए थे? भाई पैदा करे यहाँ तब तो मेकल है दूरबीनिया टहरत ही। ये नहीं भाई पैदा करे यहाँ? और का? कहो, तोहरे ऊपर इतना बड़ा आरोप। इनकी बहुत डेरात है। ई डेरात है। अच्छा। डेराए तो नहीं, शंका में रहित हो। हाँ। ये तो तू है। हाँ। ये हमारे ये खड़ा है। हाँ, हाँ। नहीं तो नजर ना उतरे। हाँ। हाँ। कहो। और क्या? इतना डर, दहशत रखा है। बहुत डेरात है। दहशत नहीं, हाँ। खाली डेराइत है। हाँ। समझ इनका सिर्फ डेराइत है। हाँ। हम खाली दहशत फोन कर दे यार, पहले बात हो गया। कहो, हाँ। दहशत के था क्या है? बड़वार ही ना। अच्छा। इनके बड़का बड़वार भैया ही। हम हाँ। भगवा बिगवा कहा थे। अब बतावा यार, के के कहा मानी हम, के के कहा ना मानी। अब छोटवा रहन का ज्यादा मुँह लगावे। हाँ। अब इनका कुछ कहत ना ना हम, ठीक है। हमार मतलबो यही है हाँ, हाँ। कि जब हम चनवा बोए रहे तो लगिया लगावे, ये काहे पहुँचे? चना के पेड़े में लग्गी कहूँ लागत है यार, तुहूँ ऐसी बात करत है यार, हमका चूतिया समझे पागल, जब हमरे पेपरमेंट के खेतवा में गिरा रहा, पूरा ठंडा भा रहा, तो ओका लइ जाए ग्लूकोसवा के डिब्बवा मटकाए रहे, तब तोहरे समझ में नाहीं आए, चना के पेड़े में लग्गी लागत है। ई चुप्पे वाली बात तोका कहे रहे सारे केहू के बताया जिन, काहे बतावत है? ये काहे नहीं बताया? अच्छा, नहीं देखा तो है सब बात। अंदर वाली बात तोका कहे रहे सारे, तोका रसगुल्ला खवाए रहे, ई बिना केहू बताया जिन। तबे चूंटी पकड़े से। ई सब बात नहीं, दूसर कौनो बात बतावा, एन तोका लंडूस कहत है। चना के पेड़े जब चढ़ा रहे, हाँ, तो चना के पेड़े पे चढ़ा रहे। समझे तो? अरे यार, मामूली चना समझे रहे हैं। पहले बात सुन। चूतिया ही, चना के पेड़े पे चढ़ा रहा। चना के पेड़ देखे यहाँ? हाँ? कितना बड़ा होत है? यह इतना बड़ा होत है। क्या बड़ा यार? हाँ। तू कब पैदा भया? हाँ? अरे बाबा, जब तोहरे बाद पैदा भए हम। हमरे बाद पैदा भए। हाँ। तो तू कैसे जनबे चनक पेड़ होत कैसे? बतावा। हमरे बाबा कहत रहन बहुत बड़ा पेड़ होत है। तोहरे बाबा कहत रहन तोका चला चना दिखाई चनक पेड़। अरे पगलवा, जब लाठी हमरे तो यार, जब चना का पेड़ कितना पुरान पेड़ रहने का ना पूछा था, बस चना का पेड़ इतना बड़ा होत, इतना बड़ा होत। साल, 100-200 साल के चनक पेड़ नहीं होत। चना जौन अटे बोआ 4-6 महीना में काट लीन जात है। हमका चूतिया समझे यार। गड़रीवा के लगवा रहन, खोंच देत रहन, बारिश होत रही, तो हमार चनवा के पेड़वा नहीं बड़ा हो सकत है हो। तबे तोहका गाँव वाले सब लंठ कहत हैं। लंठ नहीं। और ए लंठ का सरदार है। ये चनक पेड़े पर लग्गा लगावत रहन एक जने, एक जने चनक पेड़े पर चढ़ के झाबर खेलत रहन। अब बतावा इनका गाँव के गौहरा का। अरे यार, पढ़े लिखे यहाँ, कुछ पढ़े लिखे यहाँ? ई तो बेवकूफ। हम? हाँ। चौथे में चार फेरी फेल ही। चौथे में चार बार फेल है? हाँ, तो एक्सपीरियंस है। तोसी ज्यादा हम पढ़े ही। कब तक पढ़्या? दूसरे में हम 17 बार फेल है दूसरे में। समझता है? हमारे ऐसे भाई करवा सबेरवा स्कूल ग, दोपहरवा एकर सब गदेलुए पहुँचाई गेन घरे। अच्छा। हाँ, ई दोपहर में पढ़े बा। फेल हो गए। हमसे ज्यादा पढ़े बा। हाँ, फेल हो गए। अच्छा। तो गदेले सीधा घरे पहुँचा दे। अच्छा। हाँ। यार, हमका याद आवत है एक बार खटीवा के निचवा। खटीवा के निचवा नहीं, तू ही लुका रहा है। तू एक दिन देखे रहा है? हाँ। हाथी के पेड़ देखे रहा? हाथी के पेड़? हाँ। अरे हाथी देखे रहा? हाथी तो देखे रहे। हाँ, जब हाथी देखे रहे तो पेड़ नहीं देखे रहा? हाथी के पेड़ होत है। बताओ भैया। काल हम सपने में रसगुल्ला बीनत रहे। कबे? हम पिछुआ पिछुआ बीनत चला जात रहे, ऊपरवा अगुआ अगुआ चला जात रहा। रसगुल्लोवा? रसगुल्लोवा। दुहाई हो सरकार की, धन्य हो प्रभु, धन्य हो। तो रसगुल्लोवा चलत रहा। अरे केहू और चूतिया बनौतिया सारे, हमहिन मिला रहे तो चूतिया बनवाई के। तो उनके मौरिया के बेटौना और दुनुआ मिला। अच्छा। कहिस, "काका, ई का करता है?" हाँ। हम कहे, "रसगुल्ला तो बिनत ही पगलवा, हाँ। खरीद कर रसगुल्ला।" कहेन, "तू जानी न पाया।" हम कहे, "का?" कहेन, "ऊँटे के लेड़ी में हगत चला जाता है, तू बिनत है।" हमारे ये तो अच्छा, चलो, मान ली, मान ली। धन्य हो प्रभु, धन्य हो प्रभु, धन्य हो। तू कुछ बतावत हो भाई, नहीं हम चली भाई, हमारा पेट फूला था। अबे जावे कैसे? हाँ, हाँ। ये गाड़ी में जाना था, इंजन कहाँ होते? हाँ? ये गाड़ी में? ई गाड़िया? तोरे हाथ चल गया। हाँ। रसगुल्ला उठा। आप सब भैयन को बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार।